जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो भैया, हमारे देखे वाले जौन दर्शक हैं, देवी देवता के तुल्य में जल्दी जल्दी आई जाएं। सुल्तानपुर और आसपास के इलाकन में मौसम के बदलत मिजाज आज के प्रमुख खबर है। किसानन के बढ़त चिंता, राजस्व व्यवस्था में सुधार के प्रयास और सीताकुंड विवाद से जुड़ी नई हलचल आज चर्चा के विषय बनी है। एक ओर प्रशासन खराब मौसम से बचाव खातिर अलर्ट जारी किहे बा, तो दूसरी ओर कोल्ड स्टोर में आलू खराब होइ गए से किसानन का भारी नुकसान उठावे के डर सतावत बा। तो भैया, ये सुल्तानपुर के टॉप खबर रही है। हम उत्तर प्रदेश के टॉप खबर बताउब, हम पूरे मंडल का टॉप खबर बताउब। तो ज्यादा से ज्यादा शेयर करब, लाइक करब, कमेंट करब, शुरुआत कर दें भैया। ये आपका चर्चित समाचार, अवधी समाचार, हम आपके कपिल देव शुक्ल लेके खबर आई यही बतावे के ताई। तो पहले संक्षेप में सुन लें भैया, सुल्तानपुर के जौन टॉप खबर है, अवधी समाचार। तेज आंधी, तूफान, गरज चमक और ओलावृष्टि के संभावना, प्रशासन जारी किहे बा सावधानी के निर्देश। हनुमानगंज के कोल्ड स्टोर में हजारन कुंतल आलू सड़े से किसान में नाराजगी आई गया है। सदर एसडीएम के सख्त फरमान के बाद तहसील कैंपस में लेखपाल का मौजूदगी पर रोक लग गया है, लेकिन जब असिस्टेंट रखे रही हैं तो उनका के रोक लगाए पाए। सीताकुंड विवाद में अजय शुक्ला का मिली सरकारी सुरक्षा, पुलिस दोनों पक्ष पर रखत बा नजर। तो भैया, एक दाएं फिर एक थोड़ा सा मौसम विभाग जौन अलर्ट जारी किहे बा, क्षेत्र में तेज आंधी, तूफान, गरज, ओलावृष्टि और तेज हवा चले के संभावना जताए बा। प्रशासन समस्त ग्रामीण से अपील किहे बा कि कच्चा मकान, टीन शेड, पेड़ और बिजली के खंभन के नीचे न खड़ा हुआ। गरज चमक के दौरान खेत, तालाब और खुले मैदान से दूर रहे के सलाह दे बा। लोगन का पक्का मकान में शरण ले, बच्चन और बुजुर्गन का घर के भीतर सुरक्षित रखे और पशुअन का मजबूत छप्पर के नीचे बांधे के निर्देश दीन गया बा। प्रशासन कहता है कि अफवाहन पर ज्यादा ध्यान न करा और अधिकारी निर्देश का पालन करता है। एक बात भैया, हनुमानगंज स्थित कोल्ड स्टोर में रखी हजारन कुंतल आलू खराब होइ गए, किसानन को भारी झटका लग गया। अब किसान आपन आलू निकाले के ताई पहुंचा है, बोरा खोलत है तो आलू सड़ी मिल गए। अब पीड़ित किसान का आरोप है, कोल्ड स्टोर में तापमान और रख रखाव व्यवस्था में लापरवाही बरती गया है। किसानन कहें कि जब नुकसान बढ़े लाग तो प्रबंधन द्वारा जल्द आलू उठाए लेके फोन करके सूचना दीन गया। कई किसान दूर दराज से वाहन लेके पहुंचे, लेकिन तब तक काफी फसल खराब हो चुकी रही, जौन आलू रखे रहे। किसान अब यह मामले की जांच और जिम्मेदार पर कार्रवाई और उचित मुआवजा देक ताई मांग करता है। भैया, जौन तीसरी खबर है, सदर तहसील के है। सदर तहसील क्षेत्र में लगातार शिकायत मिलत रही कि कई लेखपाल अपने गांव में न जाए के तहसील परिसर में बैठे रहत है। एका गंभीरता से लेते हुए एसडीएम सदर उत्तम तिवारी व्हाट्सएप के माध्यम से सख्त निर्देश जारी किए हैं। जौन फरमान में साफ कहा गया है, कौनो भी सदर क्षेत्र के लेखपाल तहसील कैंपस न बैठा मिले। उनका प्राथमिक जिम्मेदारी जौन है, वो गांव में रह के जनता की समस्या सुने का है। फार्मर रजिस्ट्री, अंश निर्धारण और राजस्व संबंधी काम समय से पूरा करें। हालांकि शिकायत अबहीं भी मिलत बा, कुछ लेखपाल तो फोन उठौते ना, कुछ आसानी से मिल जाता है। जैसे ग्रामीण के परेशानी बरकरार बा, तो कुछ करता है, कुछ ना करता है। सीताकुंड विवाद में भैया नया मोड़ आई बा, अजय शुक्ला का मिल गया है सरकारी सुरक्षा। सीताकुंड में बाबाओं के बीच चलत विवाद में नया अपडेट सामने आए बा। मौनी महाराज के अनुष्ठान में बाधा डाले और हमला करे के आरोपन से घिरे महंत विश्वनाथ गिरी के उत्तराधिकारी अजय शुक्ला का सरकारी सुरक्षा उपलब्ध कराई गया है। कुछ दिन पहले अजय शुक्ला द्वारा वीडियो जारी कर आपन पक्ष रखे के बाद उनके पिटाई से जुड़ा वीडियो सोशल मीडिया पर तेजी से वायरल भा है। मामला संवेदनशील होए के कारण जिला प्रशासन और पुलिस लगातार नजर बनाए बा। सूत्रन के मुताबिक डीएम और एसपी की निगरानी में दोनों पक्षन के गतिविधियन पर नजर रखी जात बा। अजय शुक्ला की सुरक्षा खातिर पुलिसकर्मी की तैनाती कई दीन गया है। तो भैया, ई सुल्तानपुर खबर रही है। तो अब हम एक बार चलते हैं अयोध्या मंडल और आसपास के जिलन के समाचार लेके। अयोध्या जौन अवध अंचल में मौसम, हादसा, प्रशासनिक कार्रवाई और धार्मिक गतिविधियन से जुड़ी कई महत्वपूर्ण खबरन आज चर्चा में है। तेज आंधी तूफान से कई जगह प्रभावित भा है कई जनपद। कहूँ जनहान तो कतौ सरकारी जमीन अवैध कब्जा हटावे गवा। और इधर जौनपुर में एक सनसनीखेज मामला हो गया है। अयोध्या में धार्मिक कार्यक्रम में सुर्खियन में बा। तो संक्षेप में खबर जौन है, तेज आंधी तूफान से पूरे क्षेत्र में तबाही, कई जगह बिजली व्यवस्था प्रभावित। प्रतापगढ़ में टीन शेड गिरे से बुजुर्ग महिला के मौत होइ बा। जौनपुर में लापता मानस गायक का अधजला शव मिल गया। अमेठी ट्रक पलटे से तीन युवक के जान चली गए। अयोध्या में साध्वी निरंजन ज्योति और साध्वी ऋतंभरा धार्मिक कार्यक्रम में पहुंच गई। अंबेडकर नगर के पर्यावरण जागरूकता खातिर बड़ा सम्मान मिला बाटे, एका पूरा विस्तृत से बताउब भैया। तो मौसम का कहर से आज शुक्रवार का पूरा अवध क्षेत्र तेज आंधी, बारिश और तूफानी हवा के चपेट में आइ गया। कई जगह पेड़ उखड़ के बहुत दूर गिर गए, बिजली खंभा गिर गया और घंटन तक बिजली आपूर्ति बाधित रही। मौसम विभाग अबहीं भी बादल छाए हैं, रुक रुक के बारिश होए के संभावना जताई गई बा। प्रशासन लोगन से सतर्क रहे के अपील केहे बा। प्रतापगढ़ में खबर आई है भैया, जहां महेश्वरगंज क्षेत्र के हरिगंज वार्ड में देर रात तेज आंधी के दौरान एक मकान भारी टीन सेट पिलर सहित गिर गया है, जौने में बुजुर्ग महिला दबाई गए है। घटना के बाद पूरा इलाका शोक में डूब गया और सरकारी जमीन से हटावा गा कब्जा, ई कहाँ का मामला है? ई प्रतापगढ़ कुंडा क्षेत्र के सरियावा ग्राम पंचायत में प्रशासन और पुलिस के संयुक्त टीम सरकारी जमीन पर कीन गया अवैध कब्जा का हटाए दीस। खाली भई जमीन अब अन्नपूर्णा भवन बनाए जाए के तैयारी शुरू होई गई बा भैया। एकरी बाद जौनपुर के आई जा भैया, जौनपुर में मानस गायक का एक ठी सनसनीखेज मामला होई गया है। तेजी बाजार थाना क्षेत्र के कान्हापुर गांव में लापता मानस गायक और कर्मकांडी अशोक मिश्रा का तो बड़ा गंभीर हालत में मिला है, तो उसे सनसनी फैल गए। करीब 200 मीटर दूर खेत में मिले हैं, तो घटनास्थल पर पेट्रोल को बोतलों मिली है। जौनपुर ई हत्या का साक्ष्य मिटावे के पहलू पर जांच कर दिया कि जौन ई मिटावे चाहत बा साक्ष्य। अब अमेठी खबर आई जाए भैया, ट्रक पलटे से तीन युवकन का मौत होइ गया है। मुंशीगंज थाना क्षेत्र में टांडा बांदा राजमार्ग पर प्याज से लदी तेज रफ्तार ट्रक अनियंत्रित होइ गए, दुई बाइक पे पलट गए। तो ये हादसा भैया गंभीर रूप से होइ गया तीन युवक के ऊपर। तो मामला पुलिस जांच करत बा। और अयोध्या में आई जा भैया, धार्मिक कार्यक्रम में पहुंची साध्वी निरंजन ज्योति और साध्वी ऋतंभरा। राम जन्मभूमि परिसर में आयोजित विशेष ध्वजारोहण कार्यक्रम में साध्वी निरंजन ज्योति और साध्वी ऋतंभरा शामिल भई। कार्यक्रम शांतिपूर्ण माहौल से संपन्न भा और सुरक्षा व्यवस्था विशेष रूप से महिला पुलिस बल की जिम्मेदारी रही है। एक और सबसे बढ़िया चर्चित खबर है कि थाने में संपन्न कराई गई शादी। अयोध्या में एक प्रेमी जोड़ा परिजन के असहमति से पुलिस के मौजूदगी में थाने के भीतर विवाह बंधन में बंधा। स्थानीय लोगन में यह घटना चर्चा के विषय बनी रही। अंबेडकर नगर खबर आई जा भैया, इंडिया बुक ऑफ रिकॉर्ड में दर्ज भवा नाम। पर्यावरण संरक्षण और जागरूकता के क्षेत्र में अंबेडकर नगर जिला प्रशासन का बड़ी सफलता मिली। 1 घंटा के भीतर 899 ग्राम पंचायत में ग्रीन चौपाल कार्यक्रम आयोजित किया गया। ई नाम इंडिया बुक ऑफ रिकॉर्ड में दर्ज किया गया। भैया, एक चीज और आई जाए, ई साड़ी शोरूम में आग लग गए है। अंबेडकर नगर का नेवादा बाजार स्थित एक साड़ी शोरूम और सिलाई कारखाना में शॉर्ट सर्किट से आग लग गए। आग से लाखन रुपये के सामान जले का अनुमान लगावा गबा। प्रारंभिक अनुमान के मुताबिक व्यापारिक लगभग 20 लाख का नुकसान भवा है। तो अवध क्षेत्र में एक ओर मौसम क मार, दूसरी तरफ प्रशासनिक कार्रवाई, धार्मिक आयोजन, अपराध से जुड़ी चर्चा, प्रशासन लगातार हालत पर बनाए बा। और इधर लोगन से सतर्क रहे का अपील कीन गया है भैया, जौन आज अलर्ट जारी भा है, तो भैया जरूर ए पे ध्यान करें। अब हम आपके लखनऊ और देश दुनिया के कुछ प्रमुख समाचार बताई दी। उत्तर प्रदेश की राजधानी लखनऊ में मौसम का कहर सबसे बड़ी खबर बन के सामने आए। तेज आंधी, बारिश और बिजली व्यवस्था के बिगड़े से आम जनजीवन पूरी तरीके से प्रभावित रहा। इधर पुलिस अपराधियन पर शिकंजा कसत नजर आई, जबकि देश स्तर पर मानसून, शेयर बाजार, नीट परीक्षा और चार धाम यात्रा चर्चा के केंद्र में बना रहा। संक्षेप में थोड़ा सा बताई दी पहले, लखनऊ में 100 किलोमीटर प्रति घंटा की रफ्तार से आंधी से भारी नुकसान हुई है। भाजपा नेता शिवम सिंह वाले मामले में तीन आरोपी गिरफ्तार भा हैं। एकरी बाद चलत नैनो कार में आग लगे से अफरा तफरी मच गए। अवैध निर्माण पर एलडीए कार्रवाई भय बा। केरल में समय से पहले मानसून पहुंच गया है भैया, तो समय से पहले हर जगह आए। शेयर बाजार नया रिकॉर्ड बनावत बंद भवा आज। नीट परीक्षा से जुड़े मुद्दन पर केंद्र सरकार की समीक्षा बैठक भय रही है। चार धाम यात्रा में श्रद्धालुओं की संख्या 12 लाख पार कई गया है। तो भैया, अब लखनऊ को विस्तार से खबर देते हैं। लखनऊ में देर रात तेज आंधी पानी आई गए, सड़कन पर बिजली, पेड़न पर गिर पड़ा पेड़, भाई पेड़ गिरा, बिजली खंभा गिर गए। गोमती नगर, आशियाना, विकास नगर, कई इलाकन में बिजली गुल होइ गए, कई सड़क में आवागमन प्रभावित होइ गए। प्रशासन राहत और मरम्मत कार्य में जुट गया। एकरी बाद भैया जौन शिवम सिंह वाला मामला रहा, चिनहट क्षेत्र में भाजपा नेता शिवम सिंह वाले मामले में पुलिस तीन मुख्य आरोपियों को गिरफ्तार कर ली। पुलिस सीसीटीवी फुटेज और अन्य साक्ष्यन के आधार पर बाकी आरोपियन के तलाश जारी किहे बा। और एक चर्चित खबर बताई दी भैया, जौन पॉलिटेक्निक चौराहा के पास एक टाटा नैनो कार में अचानक आग लग गए। चालक समय रहते वाहन से बाहर निकल गए, जौन कोनो वजह से जनहानि नाय भय। दमकल भीड़ पहुंच के, भाई दमकल टीम पहुंची और भीड़ जौन अगल बगल खड़ी रही, सब पहुंची और पहुंच के किसी कौनो तरह से आग पर काबू पाइस। तो लखनऊ विकास प्राधिकरण द्वारा कानपुर रोड और बिजनौर क्षेत्र में बिना अनुमति बन रहा व्यावसायिक निर्माण पर कार्रवाई कइके उनका सील कइ दिए। प्रशासन कहना है कि अवैध निर्माण के खिलाफ अभियान जारी रहे। देश के प्रमुख खबर है, बताई दी भैया, केरल में मानसून पहुंच गया है। देश खातिर राहत भरी खबर है कि दक्षिण पश्चिम मानसून समय से पहले केरल पहुंच गया है। मौसम विशेषज्ञ का मानना है, उनका मानब है कि ऐसे खेती किसानी और जल संसाधन का लाभ मिली और सामान्य से बेहतर बारिश होए के संभावना बढ़ी है। और सबसे और बड़ी खबर है भैया, जौन देश का शेयर बाजार मा आज जबरदस्त तेजी देखे के मिली है। शशांक और निफ्टी नया उच्चतम स्तर पर पहुंच गए हैं। निवेशकन का उत्साह का माहौल रहा है और विदेशी निवेशक चलते बाजार मजबूत भा है। अब सबसे चर्चित मामला पे आई नीट परीक्षा की समीक्षा पे। नीट परीक्षा से जुड़े विभिन्न मुद्दन पर केंद्र सरकार और संबंधित एजेंसियन के महत्वपूर्ण बैठक भय। परीक्षा प्रक्रिया और पारदर्शिता के संबंध में समीक्षा कीन गए। छात्रन और अभिभावकन की चिंता पर चर्चा भय। एकरी बाद भैया चार धाम में उमड़ा जनसैलाब। उत्तराखंड में चार धाम में श्रद्धालुअन के भारी भीड़ देखे के मिली। कुछ दिन से दर्शनार्थियन के संख्या 12 लाख से अधिक पहुंच गया है। प्रशासन सुरक्षा और व्यवस्था पर विशेष ध्यान केहे बा। तो अभी आप देखत रहे लखनऊ में मौसम के मार और देश भर में मानसून, बाजार, शिक्षा और धार्मिक गतिविधियों से जुड़ी खबर आज दिन भर चर्चा के विषय बनी रही। बदलत मौसम के बीच प्रशासन सावधानी बरते के अपील केहे बा लोगन से, जबकि देश के कई क्षेत्र में विकास और व्यवस्थापन से जुड़ी गतिविधि लगातार बनी रही। तो भैया, ये सब मौके पर आप सुनत रहे अवधी समाचार। हम आपका होस्ट, हम आपका बतावे ले कपिल देव शुक्ल, ये टाइम पे केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर लाइव है। अब थोड़ी देर बाद 8 बज के 42 मिनट के बाद से अपने केडी न्यूज डिजिटल पर लाइव होवे और अभी हम अवधी तक पर लाइव है। अवधी तक के लाइव के दौरान 10 सेकंड लेट में केडी न्यूज डिजिटल दिखाते हैं। तो भैया, अब हम तैयारी केडी न्यूज डिजिटल की ताई करे चलते हैं। 8 बज के 42 मिनट पर एक बहुत बेहतरीन मुद्दा है, उस पर चर्चा होए वाली बा, कई मेहमान शामिल हुई। तो आप सबसे इतने रिक्वेस्ट है भैया कि ज्यादा से ज्यादा शेयर, लाइक, कमेंट जरूर करें हमारे समाचार का, अवधी समाचार का। आप सबके समाचार अवधी बोली भैया, तो आप सबके स्नेह पे बना रहे। ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें, कमेंट करें। और ये आप देखत रहें सुल्तानपुर से लेके पूरे अयोध्या मंडल के अगल बगल जनपदन के लखनऊ टॉप खबर, देश के जौन टॉप खबर रही, उनका हम अवधी समाचार के माध्यम से, अपने अवधी बोली के माध्यम से, अपने अवध के संस्कृति और अवध के माटी के जन्मे जौन लोग रहे, उनका सबका पहुंचावे तक, उनके तक बात पहुंचावे के कोशिश करत रहे। तो आप सब भैया ऐसे जुड़ा रहें, हमरे समाचार के ज्यादा से ज्यादा स्नेह, प्यार, दुलार दें। आज हम अपने अवधी समाचार का समापन करबे। कल फिर बेहतरीन अंदाज में फिर लेके अवधी समाचार आउब। और अब चलते ही 8 बज के 42 मिनट पे तैयारी करें अपने चर्चित शो पूछता है सुल्तानपुर की ताई। तो आज हम आप सबसे विदा लें। राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।